का जानी कहाँ ललकी दखिनहिया गई, पूछ लिया कि नैहरवा जइहें वइहें कि नाहीं। जाए दोनों मिली तो दे दिए जवन लाए हैं, मुँह देखउआ धोखउआ दे दिए दुल्हनिया का। साड़ी वाड़ी नाई लाए हैं दुल्हनिया खरती, नहीं दुई जनी खत्ती लाए हैं, दुई धोती अपन पहिर के चली जइहें, बारात विदा कइ दिहें। कैसे दिया पयलवा झुमकिया ललकी दखिनहिया का? मोटकी हई, मोटकी के भतीजे के बियाह रहा तो कुछ नाई दिए रहन मुँह देखउआ दिए का। तब झगड़ा करी तुरंत जैसे जान पाई। ललकी दखिनहिया तो बैठत नाहीं 2 मिनट हमरे लगा कि बताई दिए चुप्पे से। लाओ पानी मांगे के बहाना बोलाई। ए ललकी, ललकी, दखिनहिया रे, ए दखिनहिया, का करत ही दोनों मिली? तनी एक लोटा पानी ले आवती। ना जानी काव घर ही तीनों मिली बनावत ही कि गोहराए सुनी नाई परत है। अरे का हुआ अम्मा, का गोहरावत ही? काव कही, ये भतार काटी दोनों मिली सुन नाई पावत ही, मोटकी सुन लीस। अरे कहाँ गई ललकी दखिनहिया, तनी एक लोटा पानी ले आवती, पियास लाग है। ये बुढ़िया टुढ़िया काहे ललकी दखिनहिया से पनिया मांगत ही आज? ठीक है, ललकी दखिनहिया से मांगत ही। सोचत होइहैं कि मोटकी सोई वोई होई, बलाई नाई। ललकी, ए ललकी, सोई गए? उठ रे, अम्मा का पानी दे आओ, लोटा मांगत ही। तुही दे आओ जिज्जी, हमरे बहुत अहुआई लागा है। अरे जाओ दे आवो, तब अहुआई लागा है। अरे जिज्जी, दखिनहिया का गोहराई दे, ले जा दे आवे। ए दखिनहिया, दखिनहिया, ले जा अम्मा का पानी दे आओ, लोटा बाहर बताओ। काव कही बूढ़ा टूढ़ा कहिया, जैसे खा के निकरत ही तैसे इनके पियास लाग जात है। ले जा रे, कब से मांगत ही, अब गुस्साई गई है। ले जाई था जिज्जी, ले जाई था। अरे अम्मा पनिया लियो। लइबू यहाँ तक कि वहीं से पकड़ लिया? अरे अम्मा पियो। और का करत हो घरे में तीनों मिली रे, इतना दे गोहराव नाई सुन परत तोरन के। सूती रहन अम्मा, और का करत रहन। अरे लोटा पकड़ो, पियो पनिया नहीं, हमरे बहुत कसके अहुआई लागे, जाई हम सूते। ललकी कहाँ गई? और मोटकी सोई गई कि जागत ही? बड़की जिज्जी सोवत ही खर्राटा मार के, अम्मा गोहराई दी कि ले जा पनिया दे आओ। मोटकी सूतत ही तो बैठी और ललकी को बुलाया चुप्पे से। का करे बैठावत ही बूढ़ा, कोनो बात है का? नला चला के नहीं लाए रे, घर में पनिया ले आए। इनका दो बाल्टी निकाल दिए होती चलाए का, तब लाए होती ठंड पानी। अले धरो, गरमे गरम लेके चली आई हूँ। का बैठे कहत रही अम्मा? अरे बैठबू तो बताई था, तोरे का तो हमरे लगा बैठे बहुत परेशानी परत है। ललकी आई गई, अब बैठो दोनों मिली। का बुढ़िया बतावत ही दखिनहिया से चुप्पे चुप्पे? अब जाब ना, हम वहीं बैठी थे, सुनी था कुल। हम ये कहत रहन कि दोनों मिली जाबू नेवतवा करे। अरे हाँ अम्मा, नेवतवा करे काहे ना जाब, रोजे फोन आवत है। अरे अम्मा रोज फोन लगावत हिन कि कहिया आइबो, कहिया आइबो, नेवतवा करे तो जावा जाए हमरे। तो हम ये कहत रहन बेटो बियाह हुआ, दुल्हनियों के कुछ दिए के लागी। हाँ अम्मा, दुल्हनिया के तो दिए के लगबे करी, हमसे छोट है भाई हमार, तब दुल्हनिया के दिए के मुँह देखउआ तो लगबे करी। तो का देबो, कपड़ा उपड़ा देबो कि चीज उज देबो कोनो? जवन कहा अम्मा तवन दई देबे, अब हमें तो अपने मन से दिए के नाई है। ठीक है, दुई सामान ले आए हम, ले जाओ दोनों जनी दे दियो कि एक ठू। बड़की जिज्जी जाए कहा थी अम्मा, तो बड़की जिज्जी का दी है? मोटकी कहाँ जाई, वो जाई? अरे अम्मा हमरे से पहले सपरी है, वो ना जाई है। अरे तो उन्हें जौन दिए कोई तौन दी है, मारे चीज के दे रही है, ठू दे दी है वही में की, बड़ी बड़कवा है घर का। हई देखो झुमकी ले आए हम, एक जनी झुमकी दे दियो। अरे अम्मा तू कहाँ इतना सुंदर झुमकी भाई छुपा के धरे रही हमरन से? इतना सुंदर डिजाइन तू कैसे खरीद लायो अम्मा? हमरे जाए के तो इतना नीक डिजाइन नहीं पाई था, बहुत सुंदर लागत है। पैसवा लगाओ तो कुल मिलत है। अम्मा, अम्मा खत्ती का लाही, हम का दिया? तो खत्ती पाउजी अब लेके आए, ले जाओ दे दियो। अरे अम्मा, तू तो एकदम खुश कई दियो हमरे न का, इतना सुंदर सुंदर डिजाइन लेके आई हो। अरे ललका जिज्जी, जौन सब मुँह देखउआ दिए हैं, सबसे बढ़िया लागत है हमरन का रही। अरे दखिनहिया, जब हमरन के सासू अम्मा लाग दी है, तो काहे नहीं नीक रही? अभी लागे ले जाओ, चुप्पे से धई लियो दोनों जनी। मोटकी का ना बतायो कि हमरे का ले जाई थे मुँह देखउआ दिए खातिर। ठीक है अम्मा, हमरे नाई बताई। ई ललकी दखिनहिया सोई रही हमरे बगलिया, कहानी कर गई दादा दोपहरिया। ला उठी हम चली देखी कहाँ गई दोनों मिली। ये तो बुढ़िया के लगा कहाँ का दोनों मिली बैठी हैं। अब कुछ लियो है हाथवा में दोनों मिली। का हुआ साफ दिखात नहीं है यहाँ से। अब बोलब चालब नहीं, यहीं से देखी का करत हैं इनके तीनों जनी। अब ले जाओ धरो ही, मोटकी आई जाई तब धरबो। अम्मा साड़िया नाई लाई हमरे करती, बरतिया विदा करे करती। का पहिर के बरात विदा करब हमरे? वो कुल पुरान मॉडल साड़ी है हमरन के। अच्छा, तो इनके सब नेवता करे जाए तैयारी करत ही, बूढ़ा करावत ही इनके सबके तैयारी। अच्छा बूढ़ा, उन्हीं दू जनी जाए खा, हमहू के तो जाए खा, हम नाई बोलायू। ठीक है, देखी यहीं से काव काव दिए थी इन्हें सबके। चिंता काहे लिए थी तोरे दोनों मिली, कल जाओ धरो, साड़ियो मिल जाई तोहरन के। अरे अम्मा, साड़ियो लेके आए हमरन खातिर? हाँ, लाए हन 5-5 हजार के हुआ बनारसी वाली। अरे अम्मा, तब तो तू बहुत नीक की हो, हमरे यह सोचे रहन अब की बनारसी साड़ी लिया जाई। ठीक है बूढ़ा टूढ़ा, पहिराओ बनारसी साड़ी दोनों जनी, अब हम बताई थे। तो सड़ियो दिखाई दियो अम्मा, सुन लियन हमरे रही नाई जाए था बिना देखे। ले जा पहले झुमकिया और पहले धई के आओ, तब सड़िया बाद में देखो। अहि रे मैया, अबहीं झुमकी नहीं टूटा है दखिनहिया का, ना ललकी पायल टूटा है, झुमकी पायल दोनों जनी खत्ती बन बनाया है। हमें नहीं कुछ चाहिए बूढ़ा टूढ़ा, हमें खत्ती तो कोनो चीज ना लेके आयु, कल्ले कल्ले दिए थी दोनों पतोहियन के। अब चली हमहू ही लागे। अरे, ई ललकी दखिनहिया का लेके बैठी ही? झुमकिया पायल के ला है दादा। अहि रे बापई, ये भतार काटी से कहे ले जाओ धैलो ही लागे, मोटकी ना जान पावे। अब तो भंडा फोर होई गए, पहुंच गई मोटकी। कहाँ बड़की जिज्जी, कहाँ झुमकी पायल बा? अरे भतार काटो लोग, हमरे नाई देखात है, दे दे बैठी हो दोनों जनी। कहो अम्मा, का तोहार दोनों पतोहिया दिए थी, हम नाई दिए था। उन्हें दोनों जनी खत्ती झुमकिया पायल लाई हो, हमें खत्ती का लाई हो? अबहीं ना उनका झुमकी टूट है ना उनका पायल टूट है, दोनों जनी नवे नवे भाई। अब फिर दूसरा आई है खरीद के। और सुनी तो 5-5 हजार का बनारसी वाली साड़ी आया है। अहि रे मैया, ई तो मोटकी कुल सुन ली दादा। अहि रे बापा, अब का होई? ई तो कुल सुन ली भैंसिया। बोलतू काहे नहीं बूढ़ा, काहे चुप है? इन्हें दू जनी कती पहिरे के नाई लायक है मोटकौ। इनके दू जनी जाबे ही नेवता करे, तो ला है मुँह देखौआ दिए खातिर दुल्हनी का। अच्छा, तो ये दू जनी के मुँह देखौआ दिए खातिर तू घर से खरीद के लेके आयो है? हमरे भतीजौ के बियाहवा रहा, हम गए रहन तब कई चीज लेके दिए रही कि ले जाओ दे दियो मुँह देखौआ दुल्हनिया का। जब तोहरे मारे चीज है, तब जानत रहन कि दे देबो ओही में से, तब तोहे खातिर ना लेके आए रहन। हमरे मारे कुल बाय, और केकरे नाई बाय, इनके दू जनी के नाई बाय, और कैठू दे रही बूढ़ा, हमरे मारे कुल बाय। अरे हम नाई दिए रहन दिया, नैहरवा से तो पाए हो ढेर। नैहरवा से कुछ पाए हुई और चाहे ना पाए हुई, नैहरवा के कौन दाज बाटे? घर से जौन सबका मिले बराबर मिले। और उ बतिया छोड़ दियो, इनके दुइ जनी जइहैं नेउतवा करे, हमहू तो जाब, हम का दे दियब? वो बनारसी सड़िया लेके आए हैं, ओइमे से ले लियो एक ठो, ले जाओ दे दियो तू। अच्छा टूढ़ा बूढ़ा, बहुत अच्छा दिमाग लगावत हो। इनके दुइ जनी इतना गरू गरू चीज दी है, हम एक ठो धोती ले जाके दियब। लाओ पैसा दियो हमहू का, हमहू जाई था कौनो चीज लेके आई था दियब दुल्हनी के मुँह देखउआ। साड़ी नाई हम दियब, सब जनी गरू गरू चीज दिए, हम चली कपड़ा लत्ता दिए। जहाँ धरे हो तहाँ से जाओ ले आओ, हम नाई धरे हन पैसा कौड़ी। इन्हें दुइ जनी खत्ती लाई तो कहाँ धरे रही? नाई धरे हो पैसा कौड़ी, तो महू नाई धरे हन, हम कहाँ पाई? जाई था महू बनिया बोलाए के धान गोहूँ बेच के खरीद के लाई। बताओ ले दादा, इतना अन्याय होत है घर में, दुइ दुइ पतोहन कहिया ई मेर के फुसलाए फुसलाए दे जाए, और एक ठू के छाटे रहो। यो भतार काटिन दोनों मिली नाई बताई है, हम जान गई है कि सूत गए, कल्ले से उठ के चली आई है। अब जो ना जाग होई तो ले जाके चुप्पे से धरी थी, बतौती नाई। करो दुई भाव बूढ़ा, पता चली बुढ़ापवा में। ललका दखिनहा नाई एक बूंद पनिया दी है, ये मोटकई दी है।